आज हमें चुम्मे चामे से केहू रोक नाहीं पाई। दुनिया क कौनो ताकत नाहीं बा सार कि रोक पाई। कुकुर होइ गए रहन तोहरे बिना। एकदम जैसे कुकुरवे होथिन, पीछे पीछे, पीछे पीछे दौड़थिन, जान लो हम कुत्ता से बदतर होइ गए रहे। हमार जिंदगी पूरा कुकुर के निहायत होइ गए रहा, कुत्ता होइ गए रहा। हम तोहरे पीछे पीछे घूमे गए। आज तो हम अकेले में पाई गए बाटेन, अब छोड़ब नाहीं, एकदम जाने रहू। बिना चुम्मा चामी कर लिहे हम तुहें अकेले छोड़ी नाहीं सकित है, चाहे दुनिया आज कुछ भी होइ जाए। हाँ, आज हम दुनिया को नाहीं डराब, आज हम तुहें बिना चुम्मी चामी लिए छोड़ब नाहीं। आ मेरी जान, तुझे बाहों में भर लूं, प्यार कर लूं, प्यार कर लूं। आ मेरी जान, तुझे बाहों में भर लूं, प्यार कर लूं, प्यार कर लूं। अरे बड़के दादा, तू सरऊ सुधर नाहीं सकतो, हाँ, तू कतई सुधर नाहीं सकतो। बड़की अम्मा से बियाह कियो, ओकरे बाद एक ठो विदेशी अम्मा लेके आओ, हाँ, वहू तहार जू नाहीं भरा, तब तिसरकी खोज लियो, हाँ। बहुत सही, रुक जाओ, हम ही चुपाई मार के देखी तू कौन कौन गुलछर्रा आज खिलावत हो। मजा तो आएगा दोस्त। आज देखो, आज देखो भाईजान लोग, आज इनके साथे हम का करित है। हाँ, इनके कुल आशिकी आज इनके वही घुसेड़ देब, हाँ। छोड़ो, छोड़ो भला सुखिए, हाँ, छोड़ो, केहू देख ली तो का कही, लाज शरम तोरे बा नहीं ना, हमरे तो लाज शरम बा ना, हाँ, मने गाँव गढ़ी का कही सब, और छोड़ो। ए चंपा, ए, ज्यादा मुंह ना खुलवाए, बताइ दीत है। हाँ, आज तोरे बड़ा शरम लागत बा, बहुत ज्यादा शरम लागत बाटे। कौन कौन कपड़ा लियत रहू, मुंह ना खुलवाओ। हाँ, कहे लायक ना बाटे, जौन जौन तू हमसे कपड़ा खरीदवाए बाटू। हाँ, अंदर से लेके बाहर तक कौन कपड़ा बाकी बाटे, जौन तू ना खरीदवाए हो। आज तू बड़ी शर्मीली होइ गया बाटू। हाँ, आज गाँव जवार के और समाज के बहुत तुहें डर होइ गया है। हाँ, आज छोड़ब नाहीं, हाँ, बिना चुम्मी चम्मी ले तुहें छोड़ नाहीं सकित है, का जाने रहू, आज चाहे जौन होइ जाए। हाँ। का ए बड़के दादा, तू सरऊ मेहरा क मेहरा रह जाओ, ए सारे शरम नाहीं लागत है, हाँ? ए मेहरा होइ गए हैं, बताओ, हाँ? गाँव भर के कोनो बाबू लड़की या मेहरारू कोनो बच नाहीं सकत, जैसे ई सार मेहराए ना, और केउ ऐसा ना हो सकत है जेका ई सार पटाए ना लिए, हाँ? अरे गाँव वाले, हाँ, एका जाने रहो, ऐसे सारे से बचाए का आपन मेहरारू रख्यो। ई बहुत हरामी, कहे तो हमार बड़के दादा होए, लेकिन सबके मेहरारू के साथ डोरा डाल के पटाए लेत है, अपने झांसा में बनाए लेत है। हाँ, बड़की अम्मा से हमरे बियाह करबे किए रहा, हाँ, एक विदेशी मेहरारू से लाई, अब तिसरको सारे के नंबर लगाए दिस। एकर सारे हर गली, हर मोहल्ला में जौन है, लव स्टोरी चलत है। रुका सरऊ, और देखी तो तू का करत हो। हाँ, बढ़िया बाटे, आज निकरा रहन बड़की अम्मा के, हाँ, बड़की अम्मा के पैसा इंतजाम करे। सरऊ, आज तू मिल गए हो, तू ही पैसा कई के इंतजाम कई के, तोहर ब्लैकमेल कई के सरऊ, और आज तोही से तोहरे खिलाफ कचहरिया में दावा ठोकवाए, तब तू सुधरबो। छोड़ा हो, छोड़ा, छोड़ा, भला भाई, केउ देख ली तो का कही यार, बेइज्जती दुनिया भर के। ए चंपा, ऐसन ना करू जना, जान लेहू। हाँ, जाए तो नाहीं देब। आज बिना तुहें चुम्मी चामी लिए हम छोड़ नाहीं सकित। हाँ, एका तू जाने रहू, जियरा में अपने बैठाए लो चंपा। अरे दहिजरो पूत नास भयो भंगी, छोड़ दियो, छोड़ दियो, हमें तुम्हार भगवती माई लूट के ले जाए। जे देखी ते काव कही, बताओ ले, बताओ ले, हम घर में से निकार उठवा, तोरे ऊपर कौन भरोसा? तू एक एक ठो छोड़ा करत है, हाँ? जब रहा चक्कर तब रहा, अब हमार चक्कर तुमसे नाहीं बा। हाँ, 20 ठो मेहरारू तू वैसे लाया, हाँ? छोड़ा, छोड़ा हमें। ये चंपा चमेली, गली अलबेली, नैना मिला के कहाँ जात बाटू, नैना मिला के कहाँ जात बाटू। ए चंपा चमेली, गली अलबेली, नैना मिला के कहाँ जात बाटू। ए चंपा चमेली, कली अलबेली, नैना मिला के कहाँ जात बाटू। अरे सरऊ आई गए, आई गए, आई गए ना तू नैना मिलाओ हो, आई गए। कल्लू के जाल में फंस गयो बेटा, फंस गयो। कल्लू के दिमाग आज देखिए, हाँ, आज भाईजान तोरे लोग देख लो कल्लू के दिमाग। ए सरऊ फंस गए कल्लू के चक्कर में, केउ ऐसा है कि जे बच पाए? आज तक दुनिया में केउ है जे कल्लू से बच पाए? कि नहीं सरऊ बच गई है। आई गए हो, आई गए लैला मजनू, आई गए। लैला हो मेरी लैला, न जानो मेरी लैला, लैला हो मेरी लैला, तू कैसी है लैला? का हो लैला मजनू, हाँ? अरे शर्म नाहीं लागत दिन दहाड़े मर्दे सानी, हाँ? दूसरे मेहरारू के साथे, हाँ? और तू चंपा, दूसरे मर्दे के साथे ये कुल होत बा, हाँ? वीडियो बनाइ लेन, वीडियो तोहर लोग के, हाँ? कहूँ मुँह नाहीं देखाइ पेबू गाँव जवार में, एका जाने रहू, एका जाने। अरे नाय हो कल्लू बेटा, हाँ, अरे हम जात रहेन तो यह चंपा यही जौन है हाथ गोड़ धोवत रही, हाँ, तो इनके गोड़ में टास पकड़ लिहिस, हाँ, बेहोश होई के रही, तो हम कहन कि लाओ इनके टसवा छोड़ाई दी। हाँ, तू गलत समझ लिहो, हाँ, गलत समझ लिहो। अरे नाई, हम कुछ कही थोड़ा बा, जौन वीडियो में कुल कैद बाटे ना, वो गौवा वाले देखिहैं तो सही गलत तो बताई दिहैं। हाँ, सही गलत बताई दिहैं कि तू का करत हो बड़के दादा। हाँ। नहीं कल्लू बेटा, जौन तू कहत हो उहे सही है। हाँ, हम तोसे बहस नहीं करा चाहित है, कौन जरूरी है वीडियो वीडियो कहूँ देखाओ। हाँ, सब डिलीट कर दो, जौन कहो तौन तुम्हें हम इनाम उनाम दे दी, हाँ, खर्चा बर्चा दे दी। हाँ, अब आई गयो ना लाइन पे, लाइन पे आई गयो ना, देखो, देखो भाईजान लोग, आई गए लाइन पे। हाँ, कल्लू दिमाग देखियो ना, कल्लू दिमाग, आई गए अच्छे अच्छे लाइन पे आई फिर कल्लू से, कल्लू से। हाँ, ऐसे बाटे, बड़के दादा, हमें 10,000 रुपया दो, ना तो तुम्हें वो चंपा के हम बर्बाद कर देब गाँव में, दुनिया के सामने। हाँ, 10,000 तू देव हमें, और चंपा जौन ये पहिने ही गटई में जेवर, एका हमें दे। हाँ, हमें जरूरत बाटे, एका जान लो, ना तो दोनों जने एका हम बदनाम कर दे, वीडियो बना ले हैं। ना, ना, ले लो, ले लो, चंपा तू दे दो चैनवा, हाँ, और 10,000 हम दे दी थे, लेकिन वीडियो हमरे सामने डिलीट कर दो। हाँ, एका डिलीट कर दो तुरंत, हम देख तैयार बाटन। हाँ, ई भई ना बात, हाँ, ठीक है, हम डिलीट कर दी थे, पैसा हमें लाई दियो। हाँ, देखे हो गाँव वाले, हाँ, देखो भाईजान लोग, हाँ, बल्कि हमने व्यवस्था कर दी ना, हाँ, कल्लू इतना खराब ना है ना, ब्लैकमेल करत ही, लेकिन सही गलत के पहचान जानत ही ना, बल्कि अम्मा हमरे रात दिन रोवत ही ना, और ई सार मेहरवा यार, हाँ, लुखई करत है, अरे क्या तो हम अबकी कचहरिया में, एन्ने हम चक्की पिसवाई देब, हाँ, यार क्या सरऊ के पैसा से रही के गान मारब, हाँ, काहे परेशान बाटिन, हाँ। एक बात और रहा भाईजान लोग, हमार वीडियो देखे के लिए और पीछे के वीडियो देखबो तो ज्यादा समझ में आई। हाँ, ई कहानी बहुत लंबा जाई। हाँ, कुछ आपके सीखे के मिली। तो ई नाते चैनल के हमरे सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो, ताकि आपके हमार हर वीडियो मिलत रहे। हाँ, कल्लू के एको वीडियो छूटे ना। हाँ, तब मजा आई भाईजान लोग। सब्सक्राइब करब बिल्कुल ना भूलो। हाँ, अगले वीडियो में फिर नए तमाशा के साथ मिलेंगे। हाँ, जय हिंद।